अरे पतोहिया, हाली हाली लइके आओ, चल कौनो अस्पताल में भर्ती करी जल्दी। अरे अम्मा, जिला अस्पताल त बड़ी दूरी बा, ओतनी दूर पहुँचत पहुँचत त 2 दिन लागी जाए। अरे जीजी, टेम्पुइया मिल गए हुआ तब्बो भले रहा, कम से कम टाइम पे पहुँचा दे दिए ते। अरे मझिला बहिनी, जनती है, बिना पैसा का आजकल केहू नाई मदद करत। और का जीजी, सही कहत है, जेकरे पैसा रहत है वही के सब मददो करत है, जेकरे नाई रहत ओका केहू पूछत नाई। अरे अम्मा, जल्दी करा, जल्दी करा अम्मा, नाई मरी जावे, बहुत जोर पिरात बा। अरे मोरी मैया, अरे माँ, हाय, हाय। ए बहिनी, जिला अस्पताल पहुँचत पहुँचत बड़ी टेम लाग जाए, कहूँ कुछ होई ना जाए हमरे पतोहिया का। लाई चल तू बहिनी, यही कौनो प्राइवेट में भर्ती करा जाए। ए अम्मा, सही कहती है, यही चौराहा पे एक ठो प्राइवेट अस्पताल खुला बाटे, नर्सिंग होम, ओमा डिलीवरी वलावरी हुअत है, चलो वहीं भर्ती कर दिया जाए। अरे बड़की जीजी, पगलाई गई हयू, प्राइवेट अस्पताल के फीस केतनी हुअत है पता बा? बिना पैसा लेहे भर्ती न करिहैं, पूरा पैसा जमा करबू तब जाके कहूँ भर्ती करिहैं, तब लड़िका होइहैं। अरे दुल्हनिया, जवन लागे तवन देखा जाए, खेत बारी बेच दियब और काव करब, का पतोहिया का अपने मराई दियब, कौनो न कौनो खान जियरा बचउबे करब, जच्चा बच्चा के। हाँ अम्मा, सही कहती है, अब ओतनी दूर लइके जात जात कुछ नीक बेकार होई जाए तबो हाथ धोए के रह जावा जाए। एसे अच्छा बाटे, लाई चला भर्ती करा जाए प्राइवेटवई में। हाँ, लइके आओ, बस थोड़ी दूर बचा बाटे, चल जल्दी भर्ती करा। अरे जीजी, भाई कितनी दूरी बा? अरे जीजी, अरे जीजी, आय, अरे मो, आय दादा, अरे जीजी, पेटवा उलरत बा, आय, आय, अरे जीजी। अरे अम्मा, तिनची हाली हाली बढ़ा अगवा, जल्दी जल्दी चला, तब हमरा सब जल्दी जल्दी चली। अरे मोटकी, चलत तो हई, का करी, बुढ़ाई नहीं हमरे वहाँ फजुअर कई दियत है। आ जा रे जाए, एका सुनगा फूटे, दुखे में रही हो नाय वाला आया आवती। सुखे में रहत बहिनी, 10-15 मिनट में बजारे पहुँच जाती रहन। अब आज दुख परा बाटे, तो जल्दी से बजरिए नाय मिलती भी आए। अरे अम्मा, बस, बस, थोड़ी कहूँ चला, वह आएगा अस्पताल, वह देखात बाटे। कवन जीजी? जौन वह ललका बोर्डवा लाग बा? हाँ, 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 वही ललके बोर्डवा का लगा चला अम्मा, उहे हुए अस्पतालवा। अरे पतोहिया, तब तो थोड़ी दूर और बचा बा। आओ, हाली, हाली निकल चला। डॉक्टर साहब, ये डॉक्टर साहब, अरे ये डॉक्टर साहब, अरे हमरे पतोहिया के जल्दी से चेक कर लिया। अरे डॉक्टर साहब, बहुत परेशानी बा। अरे अम्मा, ये तो केहू देखात ही नाई ना। अरे जीजी, अंदरवा में चला, अंदरवा में होइहैं डॉक्टर, कंपाउंडर, डॉक्टर, नर्स सब होइहैं। रुको, रुको, कौन है आप लोग, हैं? और ऐसे कैसे घुसते चले आ रहे हैं? अरे डॉक्टर साहब, पतोहिया हमार परेशानी बा बहुत जोर, डिलीवरी होए वाली बा ओकर, जल्दी भर्ती करा डॉक्टर साहब, बहुत ओका परेशानी बा। अरे, तो ये कौन सा तरीका है मरीज को लेके आने का? गाड़ी वाड़ी में बैठा के लाना चाहिए था, आप लोग चारपाई पे उठा लाए। अरे डॉक्टर साहब, बहुत हेरन, बहुत ढूंढन, गड़िया ही नाई मिली। जेकर मिलता रही डॉक्टर साहब, बड़ा पैसा मांगत रहे, अब उतना पैसा हमरे लगे रहा नाई। यही के मारा डॉक्टर साहब खटिया पोलार के लइके चली आयन। डॉक्टर साहब, देरी ना करा, पतोहिया हमार बहुत जोर परेशान बा, जल्दी ओका चेक करा, ग्लूकोज लगावा डॉक्टर साहब। अल्ट्रासाउंड करवाया था? अल्ट्रासाउंड? अरे डॉक्टर साहब, पैसा भाई ना रहा तो का अल्ट्रासाउंड करवाई? तो जब पैसा नहीं है तो क्या जरूरत थी बच्चा पैदा करने की? बच्चा ही ना करते आप लोग। अरे डॉक्टर साहब, अब लड़िकन का शादी बियाह होइगा तो उ तो भगवान का दियनी हुआ, का केहू रोकी पाए? पता नहीं कहाँ कहाँ से चले आते हैं लोग। अच्छा, ये बताओ, पर्चा वर्चा बनवाया है? जच्चा बच्चा कार्ड बना है? आधार कार्ड लाई हैं? पैन कार्ड लाई हैं? है कुछ कि नहीं? हाँ डॉक्टर साहब, ओका कुल तो लाए है, या यही झोरवा में बाय, लिया देख लिया। अरे माई रे, अरे रामा, अरे दादा रे, अरे दीदी, फिर बहुत जोर से पिराए लाग। अरे दीदी, ए अम्मा, डॉक्टर साहब से कह दिया तिनची जल्दी करे, छोटकी बहुत ज्यादा परेशानी बा। भर्ती कर दिए, इंजेक्शन उंजेक्शन लगावे और ग्लूकोज वूकोज चढ़ावे, तब वही लगे बा कागज पत्तर चेक कर ले है। डॉक्टर साहब, तंची जल्दी जल्दी चेक कर लिया जाए, भर्ती कर लिए हमरे पतोहिया का, बहुत ज्यादा तबीयत ओकर खराब बा। Nurse, nurse. जी डॉक्टर साहब। ऐसा है सिस्टर, पेशेंट को एडमिट करना है और ग्लूकोज लगा दो, इंजेक्शन दे दो, बाकी इधर हम लिखा पढ़ी करने के बाद देखते हैं क्या करना है। ठीक है सर। अच्छा ठीक है, आइए आप लोग लेकर आइए इनको, बेड पर लेटा दे दीजिए। चला बहिनी, बतावा कहाँ वाला री। अजीब लोग हैं, चारपाई भी साथ लेकर चली गईं। ओ माता जी, आप कहाँ चली? जात है अपने पतोहिया के लगे, डॉक्टर साहब। आप यहीं रुकिए, ज्यादा लोगों को वहाँ भीड़ नहीं लगाना है। यहीं बैठिए आप वेटिंग रूम में। ठीक बा डॉक्टर साहब। हे डॉक्टर साहब, कलिहा रतिया से परेशान बा हमार पतोहिया, तिनची नीक के देख लिहा। अब पैसा वैसा जवन लागे फिर बताया। ठीक है, आप यहीं बैठो, हम चेक करके आते हैं। हे काली माई, हे भगवती माई, हे कोहड़ौना बाबा, हे छिटकहवा बाबा, जय बरम बाबा की, नीके सुखे पार करा महारानी, पार करा। हे काली माई, तिसरन पाखे तोहरे चौरब कराही चढ़ाऊ। हे बरम बाबा, दुई सिगरिया चढ़ाऊ जड़ुए, नीके सुखे पार करा, जच्चा बच्चा नीके सुखे पार होई जाए। जय बजरंग बली हनुमान, हे महावीर करौ कल्याण। हे बजरंग बली, हमरे पतोहिया के नीके सुखे पार करा, जच्चा बच्चा सीधे सीधे पार होई जाए। महीना डेढ़ महीना का होई जाए तो तोहरे चौरप लड्डू चढ़वाउब, दर्शन करवाउब, फेरी लगवाउब। बजरंग बली। चलिए, चलिए, निकलिए यहाँ से। एक ही लोगों को बैठना है, ज्यादा भीड़ मत लगाइए। चलिए, एक लोग निकलिए यहाँ से। अब का होए रे ललकी, तई रहबी कि हम रही? हे बड़की जीजी, हियाँ तो बा कुछ करई को नाई ना, खाली बैठ के देखइन का बा। हियाँ हम संभाल लेबे, तू जा बहरवा। अब कहूँ दौड़े धूपे परे, कागज पत्तर बनवावे परे, ना कुछ लावे खोए दवाई पाती, तब अम्मा कैसे लइके अइहैं? तू ही तिनची चतुरी अहा, जा तू बहरवे चली जा। अच्छा ठीक बा, तो हियाँ देखे का, और हम जाती हूँ बहरे संभारब। अच्छा, ये बताइए माता जी, पेशेंट आपका कौन है? हमार पतोह हुए डॉक्टर साहब, हम उनका बूढ़ा हुई सासु। अच्छा, और कौन है आपके साथ? हम है डॉक्टर साहब, हम। आप कौन है पेशेंट की? हम पेशेंट घर के ना हुई डॉक्टर साहब, हम बनवारी घर के हुई। अरे भाई, आप मरीज की क्या लगती हैं? क्या डॉक्टर साहब, देहाती मनई से अंग्रेजी बोलबा त कहाँ से समझ पाउब? जवन भर्ती यहाँ हम उनका बड़ी जेठानी हुई। अच्छा, अच्छा, मतलब एक ही साथ रहते हैं सब लोग? हाँ डॉक्टर साहब, हमार तीनों बेटवा, तीनों पतोह सब एक में रहत ही। अच्छा, ठीक है, ठीक। देखिए, आपकी बहू की तबीयत बहुत ज़्यादा खराब है, उसका ऑपरेशन करना पड़ेगा। बिना ऑपरेशन के बच्चा नहीं पैदा हो पाएगा। अरे मोरी माई हो रे डॉक्टर साहब, ई का कहत है आप? ऑपरेशन हुए? हाँ, ऑपरेशन होगा। अरे मोरी बहिनी, प्राइवेट अस्पताले में ऑपरेशन, एकरे माने बहिनी बहुत पैसा लागी जाए। हे डॉक्टर साहब, एक बार फिर से चेक कर लिया, तिनची नीक के चेक कर लिया, कोशिश करके नॉर्मल पैदा करवाई दिया। इतनी ही ज्यादा फिक्र थी तो 3-4 दिन के पहले ही एडमिट करवा देती माता जी। हाँ या डॉक्टर साहब, 3-4 दिन के पहले उतना ज्यादा परेशानियाँ ही नहीं रही, परेशानियाँ तो आज रतिया से बाढ़ी ही। सुबह लेके आना चाहिए था, आप लाते लाते दोपहर कर दी। अरे डॉक्टर साहब, बिना खवाई निकले है, लेकिन पैदल आवत आवत लेट होई गवा। हाँ, तो वो बहुत ज्यादा सीरियस है, ये समझ लीजिए कि ऑपरेशन करना बहुत जरूरी है। जल्दी से आप लोग पैसे का इंतजाम करिए। कितना पैसा लागे डॉक्टर साहब? 70-80 हजार रुपए लगेंगे, 70-80 हजार। 70-80 हजार? अरे डॉक्टर साहब, 70-80 हजार तो बहुत हुआ था। हम तो सुने हैं ये ऑपरेशन में 20-25 हजार लागत है, आप तो कुछ ज्यादा ही बतावत है। होता होगा नॉर्मल अस्पतालों में। हमारा अस्पताल इस एरिया का सबसे नंबर 1 अस्पताल है, सारी सुविधा यहाँ पर है। इतनी बड़ी बड़ी मशीनें हैं, एसी है, कूलर है, पंखा है, सब चीज़ की सुविधा है, फैसिलिटी है। पेशेंट को देखने के लिए बड़ी बड़ी मशीनें हैं, मशीन द्वारा हमारे यहाँ सारा काम किया जाता है। उ कुल तो ठीक बा डॉक्टर साहब, लेकिन 80 हजार रुपया तो नाई ना हमरे सबके लगे। कुछ कम कइ दिया, अपन कर्जा उधार लाइ के तुहका दिया बाय। ये हॉस्पिटल है, ठीक है, कपड़े की दुकान नहीं है कि कम ज्यादा कर देंगे। जितना बोल दिया है उतना लगेगा। और हाँ, उतना सिर्फ मेरा खर्चा है, बाकी बाहर से जो दवा लिखेंगे उसका भी पैसा लगेगा। फटाफट आप लोग पैसे की व्यवस्था करिए, मरीज का ऑपरेशन करना बहुत जरूरी है, उसकी हालत बहुत खराब है। अच्छा ठीक बा डॉक्टर साहब, 70-80 हजार जमा करे के बा तो कौनो बात ही नहीं ना, हम जमा करब, चाहे हमार खेत बारी कुल बेचे के पड़ जाए, हम जमा करब। बस डॉक्टर साहब आप जाए तब तक ऑपरेशन करें और हम जात हई व्यवस्था करवा के लेके आउब। ऐसे नहीं होता यहाँ पे, पहले पैसा जमा करिए तभी हम हाथ लगाएंगे। अरे डॉक्टर साहब, तब तक तो हमरे पतोहिया के जनवा ही निकरी जाए। अब उसका ठेका थोड़ी ना हम लिए हैं, ये खाला का घर थोड़ी ना है कि फ्री में ऑपरेशन हो जाएगा। अरे पतोहिया, अब का हुए? अरे अम्मा, डड़वा वड़वा वाला खेतवा जातू, गिरव धई दियतू, गिरव धई के पैसवा लइके अउतू। हे डॉक्टर साहब, आपके सामने हम हाथ जोड़त हई, अब कहाँ गोड़वा गिर जाई? हमरे देवरनिया जियरा बचाई लिया, जच्चा बच्चा की जिंदगी के सवाल बा। डॉक्टर साहब, हमरे सब गांव देहात का मनई भले है, अजीब हो आप लोग, पहले पैसा जमा करिए काउंटर पर, तब ऑपरेशन होगा। अरे डॉक्टर साहब, ऐसा ना कहा, ऐसा ना कहा डॉक्टर साहब, नाहीं तो हमार देवरनिया ना बचे। नहीं बचेगी तो ना बचे, हम ठेका थोड़े ना लेके बैठे हैं। अरे डॉक्टर साहब, सुने हई डॉक्टर भगवान का रूप होत हैं, कम से कम यही सोच के हमरे छोटकी देवरनिया के इलाजवा कर दिया डॉक्टर साहब। गरीब मनई है डॉक्टर साहब, उतना पैसा कौड़ी नाई ना, लेकिन खेत बारी बाय, खेत बारी मन कहा खेतवा लिखा लिया डॉक्टर साहब, लेकिन हमरे देवरनिया के इलाजवा कर दिया। हाँ डॉक्टर साहब, डड़वा पर का 1 बीघा खेत तोहरे नाव लिख दिया भाई, हमरे पतोहिया के इलाज कर दिया। पागल हो क्या? खेत लिखाएंगे इनका? पैसा जमा करिए, पैसा, हमको खेत वेत नहीं लेना है। अरे डॉक्टर साहब, चार छगड़ी जियाए है, अबकी जोड़ुआ जोड़ुआ बच्चा देहे है, कुल छगड़िया तुहे दे दिया डॉक्टर साहब, लेकिन हमरे देवरनिया के जरा बचाई लिया। और डॉक्टर साहब, अगर उहो कम परत हुए, तो एक ठो पड़िया बा, एक ठो पड़वा, उहो दोनों ले लिया, लेकिन हमरे देवरनिया बचा लिया डॉक्टर साहब, कई दिया ऑपरेशनवा। अरे भैया, तोहरे घर में मनई होइहैं, तोहरे मेहरारू होए, महतारी होए, बहिन होए, वनहु सब परेशान होत होइहैं। कम से कम इहे सोच के हमरे पतोहिया के जियरा बचाई लिया। देखिए, आप लोग मेरा दिमाग मत खाइए, ठीक है? पहले जाइए, पैसे का इंतजाम करिए, तभी ऑपरेशन होगा। और ज़्यादा समय आप लोग यहाँ वेस्ट करेंगी और आपकी बहू को कुछ हो गया, तो हम जिम्मेदारी नहीं लेंगे। अरे नहीं डॉक्टर साहब, ऐसा ना कहा। डॉक्टर साहब, आप जाई इलाजवा करे, हमरे सब जात हई पैसा के इंतजाम कई के लेके आओ। हाँ डॉक्टर साहब, तोरे आगे हाथ जोड़त हई भैया, गोड़ा गिरत हई, जा ऑपरेशनवा करा, पैसा अब्बे लेके आवत हई हमरे सब। ये हॉस्पिटल है, नानी और मौसी का घर नहीं है, समझी? पहले काउंटर पर पैसा जमा करिए, पर्चा बनेगा, लिखा पढ़ी होगा, तब जाके ऑपरेशन होगा। जाइए आप लोग, इंतजाम। अरे डॉक्टर साहब, आपो इंसान हुए, हमहू इंसान हुई, अब इतनी इंसानियत नाई आपके अंदर? कुछ तो दया माया देखावा, पैसवा हमरे सब खाई ना लिया अब आपके। एक एक पाई लौटाई दिया डॉक्टर साहब, एक एक पाई के हिसाब कर दिया जाए, लेकिन पहले हमरे मरीज के ऑपरेशन कर दिया जाए डॉक्टर साहब। हाँ डॉक्टर साहब, आप हमरे पतोहू का ऑपरेशन करें, हमरे सब चाहे जहन्नुम मा से पैसा लावे के पड़े, तो जहन्नुम मा से पैसा लाए के जमा करब। तो जाइए ना, जाइए, पहले पैसा लेके आइए, पैसा जमा करिए तभी ऑपरेशन होगा। कितनी बार बोलूं? फालतू में दिमाग चाट रही हैं दोनों लोग, समझ में नहीं आ रहा है। खाला का घर समझ रखा है। चुपचाप जाइए, पैसा का इंतजाम करके लेके आइए, तभी ऑपरेशन होगा। अरे अम्मा, अब का हुए? अब कहाँ से रुपया लउबू? ए पतोहिया, अब का बताई हम, हमार तो खुद ही एकदम दिमागवा नाई काम करत बा। ए अम्मा, चला केहू से कर्जा उधार लेके आवा जाए, जमा करा जाए, बाद में आपन कौनो खान भराई जाए। अरे पतोहिया, चलू ना हुआ ते आपन खेतवा वतवा गिरव धई दी, केहू लियाई ता, आ पैसा लाए के जमा करी। हाँ अम्मा, ठीक बा, चला। अच्छा डॉक्टर साहब, आप हमरे देवरनिया के देखे जाइए, तिनची गुलू उलू का चढ़ावा करिए, और हमरे सब जाती पैसा के इंतजाम करके लेके आओ। ठीक है, ठीक है, यहाँ उनको कोई दिक्कत नहीं है, हम लोग देख रहे हैं। और जल्दी जाइए और पैसे का इंतजाम करके जल्दी आना। ठीक बा डॉक्टर साहब, बहुत बहुत धन्यवाद। हे भगवान, पता नहीं कहाँ की गंवार लोग जब अपने सबका दुखे बीमारे केहू 1000, 2000 नहीं दिए तैयार होत, तो इतना इतना पैसा कहाँ पावा जाए? अरे पतोहिया, उ तो हइये बाटे, लेकिन अब कहूँ से न कहूँ से जुगाड़ लगावइन का परे। अरे पतोहिया, पैसवा कहूँ न कहूँ से तो जुहवाइन का परे, ना फिर ऑपरेशनवा कैसे होए? सही कहत है अम्मा, अब चाहे रोवे के परे, चाहे गावे के परे, चाहे केहू गोड़वे पकड़े के परे, अब चिरौडू मनौवत कई के पैसवा तो लिए इनका बाटे, चाहे जैसे मांग के लिए के परे। हाँ पतोहू, एक काम करा, तू चली जा ठेकेदार खिया, ठेकेदार पैसा वाले मनई है, कह दियो कि भैया हमका पैसा दे दिया, बहुत ज्यादा इमरजेंसी बाटे, कौनो खान पैसा मिल जाए, पतोहिया का ऑपरेशनवा कराए दी दुलहिन, जच्चा बच्चा नीके सूखे पार होई जाए, तब वही लागे अपने बेटउआ से कह के पैसवा भरवाई देबै, और ना होए त का बीघा खेतवे उनका अधिया फधिया दे देबै, माने गिरहू दे देबै। हाँ अम्मा, सही कहा दिया। अच्छा अम्मा, हम जात हई ठेकेदार खिया, और तू एक काम चली जा प्रधान खिया। गाँव के मुखिया हुए अम्मा, सरपंच हुए, अब गाँव देश में दुख बीमार पड़े, केहू तो मदद करबे करिहे। जा अम्मा, तू प्रधान खिया चली जा, और जौन व्यवस्था हुए तौन मांग के लेके चली आवा। ठीक बा पतोहिया, जा जल्दी कर, जल्दी लेके चलक बा, नाई ऑपरेशनवा ना होए। जा त जल्दी ठेकेदार खिया, और हम जाई प्रधान खिया। भवानी परे जाए बहिनी, कौनी वारी जाई, कौनी वारी नहीं, हमरे को समझे में ना आवत बा। दुखवा में सूझे ना डहरिया हो, कौनी ओरी जाई बहिनी। घेरे बाटे गजब विपतिया हो, घेरे बाटे गजब विपतिया हो, कौनी कॉन्ट्रैक्ट लइ लिहे हई, कुछ ना त 5 करोड़ से कम नाय कमाए के बा हमा। 5 करोड़ त निकरबे करब। अगर अबकी यह प्लान हमार सक्सेस होइगा, त जान लिया गांव भर मा हमरे कोठी सबसे बड़ी रहे। BMW गाड़ी हमरे दुआरे दौरे। हमार नौकरवई ना एक्कौ देखात हैं सारे, कहाँ गए? ठेकेदार भैया, ए ठेकेदार भैया, अरे ठेकेदार भैया, बहुत मजबूरी मा है, तिनची हमरा वाली सुन लिया। अच्छा, का बा, कहा? अरे ठेकेदार भैया, बहुत बड़ी मुसीबत परी बा हमरे ऊपर। हमार छोटकी देवरान बहुत ज्यादा परेशानी बा, ले जाके अस्पताल में भर्ती करवाए है और डॉक्टर साहब कहत है ऑपरेशन करे के पड़े, बिना ऑपरेशन का बच्चा ना होए। अरे तो करवाई दिया ऑपरेशन, आजकल ही डिलीवरी सिलीवरी में खतरा रहबे करत है। यह बताओ, इतनी दूर चली आयु? अरे नहीं ठेकेदार भैया, ऑपरेशन में बहुत रुपया लागत बा और पैसा बाय नाय हमरे बूढ़ा के लगे। तो हमरे अम्मा कहिन जाव नहीं कोटेदार भैया से मांगी लावा 50,000। 50,000? हाँ ठेकेदार भैया, दे दिया पैसा। और हमरे दोनों जने गवाए हैं कमाए, एक महीना पूर होइ जाए तो जितना पैसा भेजी है वका दे दिया जाए, और बाकी न पूर होए तो अपन खेत वेत गिरव धइ के आगे पीछे तहार दिया जाए। अब तू गाँव में है, तुहे कौनो दिक्कत ही नहीं न दिए में, कम से कम डॉक्टर का निपटारा होइ जाए। अगर 50,000 तू दे देबा तो 30-40 हजार औरो केहू से मांग लिया जाए, कौनो खाने परेशान होइ जाए, जच्चा बच्चा बच जाए, फिर देखा जाए, सबका धीरे धीरे चुकावा जाए। कहत तो ऐसी है जैसे लागत बा हम खजाना गाड़ के धरे हई। अरे हमें ठेका चलावे के रहत है, जितना मजूर काम करत है उनके सबका मजूरी दिए के पड़त है। अब हमरे लगे उतना पैसा थोड़ा रहत है, जवन रहत तवन हम बांट दी थी सबका। अरे भैया, खाता वाता में जमा करे हुआ बा, निकाल के दे दिया, हमरे मुसीबत में कामे आई जा भैया, भगवान तोहार मदद करिए। अरे जबले हम खुद ना कमाब तबले भगवान हमका दिए ही ना आए हैं पैसा कि लिया लइ जा तू खर्चा करा। अरे भैया, उतना भगवान तुहे दिया तो है, तू दिए लायक है भैया, तबे तोहरे लगे आए हैं। इले तो देखा भाई, तोहरे घरे एक्को चवन्नी कमाही ना आई ना रुपया, तो का जनी कौने जबान में तू सब जनी लौटावा। अरे नहीं कोटेदार भैया, एकर चिंता तू बिल्कुल ना करा। जहाँ हमरे सबका डिलीवरी से फुर्सत पाए, तहाँ कौनो न जुगाड़ लगाई के, थुअर थुअर कई के तोहार पैसा लौटाई देबे। अरे खाए क अटतई नाई न तोहरे सब जनी का, पैसा लौटउबू? अरे नहीं कोटेदार भैया, ऐसा ना कहा। अब हमरे घर का मनसेधू कमाई चला गए, अब पैसा कौड़ी कमाई के भेजिहैं तो हमरे घरे खाए पिए के, रहे के, कुल चीज के सुविधा व्यवस्था होइ जाए। सब दिन एक बराबर नाई रहत भैया। बचपन से देखत चला आवत हई, आज चार लड़का के बाप होइ गेन, अब हमार बेटवा जवान होइ गए, अबहीं तक तो तोहरे सुधरी नाय, मड़ई के मड़ई नहीं रहि गए, तो अब कहाँ से सुधार होइ जाए? अरे ठेकेदार भैया, पहले हमरे बुढ़ऊ पियत खात रहे, दारू सारू के चक्कर में एको पैसा ना बचाई पाए। आज हमरे बुढ़उआ लायकदार हुआ थे, तो खेती बाड़ी जौन कुल बेच के चला गए, कुल खेती बाड़ी बची हुआ तो काहे सब झंझट बाहर मांगित। अच्छा भैया, एक काम करा, एक आध दुई बीघा खेत बा, उहे तू ले लिया, लेकिन पैसा दे दिया। ऐसे कैसे ले ली खेत बाड़ी? न कागज लाए हो, न पत्तर लाए हो, चली आयु खाली पैसा मांगे। अरे भैया, पैसा दे दिया, कागज पत्तर हमरे बूढ़ा धरे हैं, वो आगे पीछे लिखी देइहैं तोहरे नाम। आए हो हमका उल्लू बनावे? कल्ले पतर की गली पकड़ा और निकला हियाँ से। यहाँ जैसे हम खैरात बांटत हई, जेन होए तेहन चला आए पैसा मांगे। जा, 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 केहू दूसरा खिए देखा, हमरे पैसा वैसा बाय ना। कमाए धमाए के ना कहा, जब होए तब चली आई है मांगे। जा, जा, भागा भाई, जा, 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 यहाँ खड़ी ना रहा ज्यादा देर, मूड हमार खराब ना करा, जा। अरे भैया, भगवानों का डरा, कइ दिया भैया मदद, दे दिया पैसा। जाबू कि ना जाबू? दिमाग खराब के है यहाँ फालतू में। जा, जा, हमरे पैसा वैसा ना, ना, जा, जा। अरे मोरी माई हो, अब का होए, पैसा नाई दीन, ऊपर से चार ठो बतिया सुनाई दीन। जाई देखी बूढ़ा हमार पाई कि नाई पाई। हमरे समझे में ना आवत, जब रुपया पैसा ना आई ना, तब का करे सारे हर सलिया एक 5 लड़का बीघा जमीन झीली के लगे लिखवाई लिहन, अब 5 बीघा नदिया के तीरे लिखाई लिहन, अब 5 बीघा जमीन स्कूले खाले बचत बिया। अब बिहान उहो कौनो खान जुगाड़ लगाई के लिखवाई ली, तब जान लिए छुट्टी पाई। कॉलोनी तो भैया अबकी पास करवाए दे है हजारन मनई के। अगर एक मनई के पीछे 40,000 लेबै, तबो हमार घाटा ना आई न। दुइये साल प्रधानी बची बा, दिमाग लगा के तिनची कमाई ली, बंगला वंगला बनवाई ली कहूँ, BMW गाड़ी वाड़ी खरीद ली हमहू। ओकरे बाद हारे के बाद दोबारा का जनी मौका लागे, जीती कि ना जीती। अब इहै सोचत हई कि स्कूलवा क पछवा वाली जमीनिया लिखावे में बड़ी रुपया लागत बा, एक आध लाख मंगाइउ के पड़ जाए केहू से। अब कहाँ जुगाड़ लगाई? ससुरारी से तो 2-2.5 लाख रुपया लइ चुकेन, अब नाई बूढ़ा से मांगत बनत बा। प्रधान भैया, ए प्रधान भैया। का है माता जी? अरे प्रधान भैया, हमार पतोहिया बहुत परेशान बाटे, ओका अस्पताल में भर्ती करवाए के आवत हई। अब ऑपरेशन में बहुत पैसा लागत बा प्रधान भैया, कहाँ से जमा करी? हे भैया, हुआ तो हमका 30-40 हजार रुपया उधार दे देते। या कई चिंता ना किहा कि हम लौटाउब ना। जैसे अब हमार भैया वैया भेजिहैं पैसा बम्बई से, तैसे तुरंत तुहका लाई के देबै। अरे माता जी, उ तो बतिया तोहार ठीक बा, लेकिन अब हमरे लगे इतना तत्काल पैसा थोड़ा हम धरे रही थी, तुहैं दे दी। अरे भैया, गाँव का प्रधान हुआ, अब तुहरे सबके लगे तो 1000, 5000 रहबै करती हुए। अरे माता जी, अब जवन पैसा कौड़ी रहा हमरे लगे सब योजना में लगाई दिहन कि पैसा धरे है। ए प्रधान भैया, हमरे गाँव सरपंच हुआ, प्रधान हुआ, हाथ जोड़त हई भैया, तोहरे आगे कहाँ गोड़वा गिर जाई, पैसा जुगाड़वा कई दिया भैया, नहीं हमार पतोहिया मरी जाए। देखा माता जी, अब इतना रोवे गावे के जरूरत ही नाई ना, लेकिन अब पैसवा हमरे लगा हुआ तब दे देती ना, पैसवा नाई ना तब हम का तुहैं कहबै करी। अरे भैया, प्रधान हुआ, केहू से मांग वांग के दे दिया, हम एक एक पाई लौटाई दिया भैया, एको पैसा बाकी ना लगाओ। अरे चुप रह तू माता जी, हियाँ हमें खुदे पैसा के जरूरत ही बाटे, पैसा कम परत बा, सोचत है कैसे मांगी कैसे ना, और तू का जानी कहाँ से आई गई, फाट पर यहीं बीच में पैसा मांगे लागी। अरे भैया, तोहरे केउ बीमार बा? अरे हमरे केउ बीमार उमार नाई ना, और हमें जमीन खरीदे के बाटे, जमीन के पैसा ना जुहाए पावत है, इनका चली कर्जा दे दी। अरे भैया, जमीन वमीन तो बाद में खरीद लिया बा, हमका दे दिया भैया 50,000, हम अपने पतोहिया के दवाइया करवा ली, डिलीवरिया करवा ली, फिर तुहैं लौटाई दिया भाई। अरे जाती हूँ बूढ़ा माई, पता नहीं कहाँ से आके दिमाग खराब कर दी हूँ। यहाँ वैसे हम टेंशन में है, दिमाग लगावत है कहाँ से पैसा आए कहाँ से ना, यही माई कूद गई और का जानी कहाँ से आई के। जा भागा, जा कहूँ और जुगाड़ कर, हमरे लगे पैसा वैसा बाय ना। अरे बेटवा, गाँव का प्रधान हुआ, सरपंच हुआ, मुखिया हुआ, कुछ तो ख्याल करा परजा के। परजा न पहुनी, वह वोट मांगे जात रहन तो गरियावत ही रहे सब जनी। आज जीत गए तो प्रधान जी, प्रधान जी करत यहाँ। अरे भैया, बिना वोटवा देहे ना जीता है। अब जीत गया है तो इतना आग ना मूता, ना दोबारा केउ तुहैं जिताए ना बेटवा। अच्छा बूढ़ा, अब सोझे चलिन जायु। अरे भैया, गलती होई गई, मुँह से निकरी गवा, का करी भैया, कुछ समझे ना आवत बा, का करी का ना, दे दिया पैसा भैया, मोर भैया दे दिया, का तोरे गोड़े गिर जाई। अरे बूढ़ा, जाबू कि हमें तुहका दुआरवा ले छोड़े के पड़े? दे दिया पैसा भैया, चली जाबे। पैसा ना आए ना, कब से भूकत है, तोहरे समझ में ना आवत बा? पैसा ना ना हमरे लगे, हुआँ हम खैरात बांटत है, आए हैं पैसा मांगे। जा कहूँ और जुगाड़ करा जा। अरे मोरी माई हो, गाँव का मुखिया हुए, इनके लगे पैसा ना है ना बाहरी, तब केकरे लगे हम मांगे जाई? अरे मोरी माई हो, अब का हुए, का जानी हमार पतोहिया पाइस कि नाई पाइस कहूँ। बुढ़ंचा नाही तब आए के हमार सारा मूड पतोहिया, का भा, मिला पैसवा? नाही अम्मा, कुछ नाई मिला, 10,000 नाई दिहिन कोटेदार। तू पाई अम्मा, दिहिन प्रधान जी पैसवा? अरे बहिनी, प्रधानो जी नाई दिहिन, 10,000 नाई दिहिन। अरे मोरी माई, अब का हुए अम्मा, अब कैसे ऑपरेशन हुए छोटकी के? अरे बड़की पतोहिया, अब का हुए? डॉक्टर बिना पैसा ले ऑपरेशन वही ना करिहैं। अब कैसे जियरा बचाई अपने पतोहिया के, अपने नतिया के? ये अम्मा, एक जुगाड़ बाय। कवन जुगाड़ मोटकी? ये अम्मा, हमरे बियाहे जेतना गहना हुए उ ले लिया, अब आपन जेतना गहना धरे हुए उ ले लिया। चला बेच डरावा जाए, अब बेच के जवन पैसा हुए चला जमा करा जाए। जब देवरनिया जियरा बचा रहे तो गहना गुरिया बहुत पहिरा जाए। हाँ रे पतोहिया, सही कहे, चारी वारी भीख मांगे से अच्छा बा अपने गहना गुरिया बेच डरावा जाए। हाँ अम्मा, चला चला कुल गहना बेच के और जल्दी पैसा जुगाड़ करके लेके चला जाए। पैसा जुगाड़ होई गवा? हने देख, फिर से गिन ले पतोहिया, गिन ले तब लागे डॉक्टर साहब का दिया जाए। अरे अम्मा, पाँच दाई गिन चुके, जेतना बताएन ओतना ही बाय। अच्छा ठीक बा, ले चला जमा करा, जवन होए तवन देखा जाए। डॉक्टर साहब, ए डॉक्टर साहब। क्या है? हुआ पैसे का इंतजाम? हाँ डॉक्टर साहब, पैसा लाया है, पैसा जमा करा और जल्दी से हमरे पतोहिया का ऑपरेशन करा। हाँ, अच्छा लाओ, लाओ पैसा जमा करें, फिर देखते हैं क्या करना। हाँ लिया डॉक्टर साहब, जमा कइ लिया, 10,000 खाली कम बाय, बाकी कुल पूर कइ लाए है। क्या कहा? 10,000 कम है? हाँ डॉक्टर साहब, खाली 10,000 कम बाटे, 70,000 पूरे पूरे बाटे। हे डॉक्टर साहब, चिंता ना करा, ले जा ऑपरेशनवा करा, 10,000 हमरे सब कहूँ न कहूँ से व्यवस्था कइके लाइ जमा करबे। हाँ भैया, आगे पाछे लइ लिहा, ले जा ऑपरेशनवा करा अब। तुम लोग इसको धर्मशाला समझ रखी हो, हाँ? अस्पताल है कि धर्मशाला है, बताओ? पूरा पूरा पैसा जब तक नहीं जमा होगा, तब तक पेशेंट का ऑपरेशन नहीं होगा, समझे? अरे मोर भैया, कइ दिया ऑपरेशनवा, हम कहूँ न कहूँ, चाहे हम अपन खेतवा बरिया बेच के ले आउबे, दियबे तुहका, लेकिन दियबे भैया। अरे डॉक्टर साहब, थोड़ा ही कम बाटे, थोड़े की ताई जियरा ना लइ ली। हमरे सब वस मनई ना है कि जौन उधार करबे दियबे ना। यही बगलिए गउँवा का होई, दूर का ना होई डॉक्टर साहब, लाइ के हमरे सब दइ जाबे। ना गोहूँ चाउर लइ लिहा, केराव चना लइ लिहा, इसे आलू खोदी जाए, नई नई आलू दुई बोरा लइ लिहा। बहुत पागल औरत हो, अस्पताल में आलू क्या करेंगे? अरे डॉक्टर साहब, आलू तो बहुत काम रहत है, कचालू बने सब्जी खाई जाए, ने मन कहे उबाल के खाई है चटनी लगाई के। ऐसा है, तुम लोग जाओ और जब आलू चना बेच के पैसा इकट्ठा कर लेना, तब लेके आना, तब ऑपरेशन करेंगे, ठीक है? अरे डॉक्टर साहब, तब तक तो हमार जच्चा बच्चा जाए चुका रही है। तो हम क्या करें, आप ही लोग तो टाइम लगा रही हैं। ए डॉक्टर साहब, जितना गहना गुरिया रहा कुल बेच के पैसा जुहा के लइके आए है। एक काम करा, जब तोहरे इतना ना संतोष बा, तो जौने पतोहिया का ऑपरेशनवा करे जात हा, उ बड़क के झुमका पहिरे बा, उहे झुमका अब्बे तुहका दइ दियबे हम। पागल है क्या? हम सुनार दिख रहे हैं आप लोगों को? झुमका उमका लेंगे हम? अरे मोर भैया, तोहरे गोड़े गिरत ही, कइ दिया ऑपरेशनवा। गरीब मनई होई डॉक्टर साहब, दया करा, दया करा डॉक्टर साहब, हमरे सब फ्री में नाय कहत है कुछ करे का, पाई पाई तू आपन लइ लिहा। आप लोग ऐसे नहीं मानोगी, एक तो पैसा नहीं जमा कर रही हो और दूसरे हमारा समय बर्बाद कर रही हो, फालतू में दिमाग चाट रही हो। Nurse, nurse. जी डॉक्टर साहब। ऐसा है, इनके पेशेंट का जल्दी से डिस्चार्ज करो, तुरंत डिस्चार्ज करो, हमको इनका पेशेंट देखना ही नहीं है। सस्ते में जहाँ इनका ऑपरेशन हो जाएगा वहीं लेके जाएं, हमको अब इनका ऑपरेशन ही नहीं करना। अरे नाही मोर भैया, तोरे गोड़े गिरी। अरे मोर भैया, ना निकाला, कइ दिया ऑपरेशनवा, अरे मोर भैया। अजीब पागल है बुढ़िया। अरे सिस्टर, मैं इन लोगों को अब ज्यादा नहीं झेल सकता, तुरंत निकालो इनका मरीज, निकालो, निकालो, बाहर करो। Okay sir. अरे डॉक्टर साहब, इतना निर्दयी ना बनी जा। अरे डॉक्टर साहब, ऑपरेशनवा कइ दिया। अरे रामा। सब एक नंबर नाटकबाज हैं। टेंशन मत लो सर, हम मरीज को बाहर कर रहे हैं तुरंत। डिस्चार्ज का पैसा आप ले लीजिएगा। जा डॉक्टर साहब, तोहरे घर में ना केहू दुख बीमार परत, ये से तोहरे आँखें पानी मरी गवा बाटे। बकवास मत करो यहाँ पे। ए अम्मा, चला वही सड़किया अब कौनो ऑटो वाटो कइ लिया जाए और लइके चला जिला अस्पताल में जानी। हाँ, पतोहिया सही कहत है, झूठा ही लइके आवा गा। पहिलवा लइके चला गा हुआ जिला में, तब्बो भले रहा। ए अम्मा, हम नाय जानत रहन इतना सबके आँखी पानी मरी गवा बा। आवा ललका बहिनी, आवा लइके चली, चली जिला अस्पताल में भर्ती करी। जाना बाद में, पहले डिस्चार्ज का पैसा दो। कैसे पैसा? ना तो ऑपरेशन किहा, ना इलाज किहा, डिलीवरी भवाई ना की, तुम्हें पैसा दे दी? अरे, इतनी देर तक अस्पताल में एडमिट रखा, उसका पैसा नहीं लगेगा? कहो डॉक्टर साहब, ना हमारे पतोहू सुई लगाया, ना दवाई दिया, ना ऑपरेशन किया, ना बच्चा पैदा करवाया, के तुमको पैसा दी? इतनी देर तक बेड पर सुलाया था मरीज को, बेड का पैसा नहीं लगेगा? कमरे में लाइट लगा था, पंखा लगा था, उस सबका चार्ज कहाँ जाएगा? 5500 रुपया दो जल्दी। कहो डॉक्टर साहब, 1 घंटा तक 5500? हाँ, तो हमारा नंबर 1 का हॉस्पिटल है, जाना माना हॉस्पिटल है, ऐरू गैरू मत समझो। यहाँ का हाई लेवल का चार्ज रहता है। आग लागे तोहरे हाई लेवल में, इंसानियत तो बाय ना तोहरे सबके अंदर, कौन हाई लेवल? चल रे मटकी, एक्को पैसा ना देहे। ए बूढ़ा माई, गेट बंद कर देंगे, जाने नहीं देंगे, समझ लेना। चाहे तुम्हारा मरीज यहीं मर जाए, पहले पैसा जमा करो 5000, फिर जाना। 5500 रुपए। अरे भैया, काहे लूट मचाए है? भगवानों का डरा, 500 रुपया के तू खाई जात है, न सुई न दवाई। क्यों? यहाँ पे इतनी फैसिलिटी है, ये देखिए, नर्स लोगों को पैसा देना रहता है, सब कहाँ से आएगा? माने हमरे सबसे लूटबा, एक तो दवाइयो न करबा, ऑपरेशनो न किया, हमरे मरीज का देखबो न किया, और पैसवा ले लिया था। हाँ, हाँ, उतना लेंगे, उतना हमारा बनता है, दो पैसा। ये जीजी जवन मांगत है तवन दई के जल्दी छुट्टी करा लाई, चला एका भर्ती करी, देखत यहाँ बेहोश होई गई बा। अरे मोरी मैया हो, अच्छा रुका रहा दिया भाई। जाओ नर्स, बाहर ले लो पैसा और काउंटर पे चढ़ा दो, जाओ। चला, तसमाहा चला अम्मा, जिला अस्पताल में पहिले लइके गवा गा हुआ तब कम से कम अब तक डिलीवरी अता होई जात है। हाँ जीजी सही कही। करी जल्दी, बहुत लेट होत बा। अरे राम हो, हे भगवान, हे भगवती माई, रक्षा करा जच्चा बच्चा के। हाँ अम्मा, चला चला, ये भर्ती कइ दिया जाए, अब बहिनी के सू के पार होइ जाए कौनो खान। अरे मोरी माई हो, अरे अम्मा, छोटकी तो गिरी गए। अरे मोरी मैया रे, ये करे तो जियरा ही नाहीं ना अम्मा। अरे मोरी माई, ई का कहत है पतोहिया? हाँ अम्मा, हम सही कहत हई। छोटकी अब अपने सबके बीच में नाहीं ना। अरे राम। अरे मोरी छोटकी रे। अरे मोरी पतोहिया, का छोड़ के चले गयो। अरे मोरी छोटका। अरे अम्मा, अगर जिला अस्पताल में लइ गए होते कि जान बच जाते। अरे रामा। अरे बहिनी, हम का जानी दहिजर का पतोहि, हमरे देवरनिया का जियरा लइ लइ। अरे रामा। इनका भगवती माई लूट के लइके जाए। बड़ा डॉक्टर वाला भवाया है, बड़ी डॉक्टरी वाला बनाया है। हमरे देवरानी के जान लइ लिहिन। घबरा ना, हम पुलिस कंप्लेन करब और ना जेहल में बंद करवाएन तब कहा वही लागे। अथई थाने लिखाउब रिपोर्ट और यही लागे पुलिस का बलाइ के लइके आउब। बतावा, गरीब मनई के जीव जीव नाय होत है, गरीब मनई के जान जान नाय होत है। पैसा ना रहे तो गरीबे के जान लइ लेइहैं। आवा इंस्पेक्टर साहब, आवा, आवा, चला यही लागे उनका पकड़ा, यही लागे जेल में बंद करा। हमरे देवरानी के इलाज नाई किहिन, हमार देवरान मरि गए। आवा इंस्पेक्टर साहब, बहुत बड़ा नाइंसाफी भय बा हमरे सबके साथे, बहुत बड़ा धोखा भय बा। हमरे देवरान का जान चली गई इनके डॉक्टर के लालच के चक्कर में। चलो ठीक है, चलो साले को मैं ठीक करता हूँ। इंस्पेक्टर साहब, हम सब गरीब मनई है, हमरे सबके साथे बहुत बड़ी नाइंसाफी भई बा। न्याय दिलावा जाए इंस्पेक्टर साहब, न्याय। हाँ हाँ, क्यों नहीं, आप डरो मत, हम पूरा पुलिस स्टाफ आपके साथ है। अब आखिर पुलिस होती ही है जनता की सेवा के लिए। आप चलो। यह हुआ क्लिनिक। कौन है क्लिनिक पे? बाहर निकलो। अरे मर गए सर, पुलिस आ गई। अरे नर्स, तुम टेंशन मत लो। क्यों डॉक्टर, सुन रहे हैं कि आजकल आप अपनी जिम्मेदारी ढंग से नहीं निभा रहे हैं। आपकी लापरवाही की वजह से एक महिला की जान चली गई कल। इंस्पेक्टर साहब, थोड़ा अंदर चलिए, कुछ बात करनी है। झूठ ना बोला डॉक्टर साहब, 10,000 रुपया खाली कम रहा, पूरा पैसा लाइके जमा किहे रहन है, गहना बेच के उहो। अब बताइए, 80,000 रुपए जमा करवाने थे, उसमें भी ये लोग 10,000 कम लेके आई थी। ए इंस्पेक्टर साहब, हम कहत रहन कि डॉक्टर साहब इलाजवा करा, ऑपरेशनवा करा, और जौन कम हुआ बा पैसा ओका बाद में हमरे सब दे दियब, लेकिन तब ना ऑपरेशन की, हमरे देवरानी की जान चली गई इनकी जाती। कुछ ना जानी इंस्पेक्टर साहब, इनका बंद करा जेहल में, ये जेहल जाए लायक है, ये डॉक्टरी चलावे लायक ना है। कवन बात करे बा, जौन बात करे को यही करा। आप टेंशन मत लो, हम आपको पूरा न्याय दिलाएंगे। हाँ यार इंस्पेक्टर, तुम तो हमको डरा ही दिए। अरे डॉक्टर साहब, इतना तो दिखावा करना ही पड़ता है, नहीं तो अगले इंसान को विश्वास कैसे होगा? तो ठीक है, जो कुछ लेना हो ले लो और मामला रफा दफा करो। ऐसा है डॉक्टर साहब, पिछली बार भी आप हमको 20,000 कम ही दिए थे, अबकी बार हमको पूरा चाहिए। अरे यार, पूरा मतलब कितना लोगे? 50 पूरा दो, 50,000। अरे यार, 40 ले लो, कुछ समझा करो, हमारा भी खर्चा है। नहीं, अब की बार मैं मानूंगा नहीं, 50 दो, नहीं तो 60 कर दो। अरे यार, समझा करो। चलो ठीक है, 50 दे रहा हूँ, बाकी मामला संभालो। ठीक है यार डॉक्टर, मैं हूँ तो तुम्हें चिंता करने की क्या जरूरत है? चलो ठीक है, फिर बाहर उसको निपटा के आते हैं, फिर अपना ले चला डॉक्टर साहब, ले चला जेल में बंद करा दोनों जने का। ज्यादा मत बोलो, ठीक है? गलती तुम्हारी भी है, समय से लेके आना चाहिए था पैसा। जब मरीज समय से नहीं लेकर आओगी और पैसा भी नहीं जमा करोगी तो डॉक्टर क्या करे, कहाँ से इलाज करेगा? चुपचाप जाओ अपने घर। अरे डॉक्टर साहब, ये का कहता है? सुनाई नहीं दे रहा क्या कह रहा हूँ? जो कह रहा हूँ सही कह रहा हूँ। जाओ, भागो यहाँ से। हम जा